बनवाए लीन, यही घर दुआर होए, जनता जाए भाड़ में। सुनो ना। चला, देखा जाए, कौनो मिल जाइए, ठीक। भाई, ये बता। बोला भैया। का भा? देख सरवा प्रधानवा गाड़ी घेर्रावत है। ए भाई यार, प्रधान तू गाड़ी घेर्रावत है। लई चलता, तोका पैसा दे दी। हाँ प्रधान। रोड वोड बनवावे के रहा है, पैसे बहुत चाहिए रहा ना। हाँ, चर्चा लौंडा बंदा फोटो खिंचाए खिंचाए बनवा लेता। हाँ, तो मनई ना मिले तो प्रधान जी। होटला बुलावा ना, कुछ खर्चे वर्चे तू मिल जाए। किस प्रधान जी, गड़िए बंद होई। किस गड़िए बंद होई? आपके चड्ढी में कितना फूल है? का प्रधान जी? बतावा। इनमें राजू तेल ओल बाटे, पूरा मारे के पड़त बाटे हमका। टंकी फुल रही। कहाँ है राजू टंकी? रुपये इतना छापत है, 1 रुपये तेल ना डलत। जा राजू। टंकी पूरा फुल, तू ही कराए रहा, तोका पैसो दीन रहे। इनमें तेल ही खतम होई कि तोहार सब लइक गाड़ी हरदम उड़ा रहत हैं। चला घेर्रा के ले चला। बा, बड़ी अगत हमका घेरवावे पड़त बाटे। अब घेराउआ ना। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अरे भैया। कहो। अरे प्रधान जी। बतावा। कुल रुपयवा का करबा? अरे तो लड़के के ना बचाए, पीछे सब उठे। धक्का मरवावत हा जवन। अरे तो हेल्पर रहा तो ओका धक्का मारबा ना। अरे तो हेल्पर है का, आखिरी रोडवा पूरा हम घसराई गड़िए। आग लग चला टंकी पे, लइ जा तो लइ के आवा डलाई के। लइ चला। प्रधान जी, गड़िए तू लइ चला, ठीक बा? हमरे बस के नाई ने। ये गाड़ी खड़ी कइ के ही, हमरे बस के नाई ने। बंदा दिखा दिखाए फोटो खिंचावत है, चार ठो एक दाएं, 10-10 दाएं दिखाए फोटो खिंचावत है। रुपयो कुल का अगर पैसे लइ चल, हमरे बस के नाई भैया, हम लइ जाए ओइ पाइब ना। हमरे बस के नाई ने। आवा, एक लइ चला अब तू। चला ठीक, लइ चलता है, ऐसे पगार ना मिले। अरे पगार का थकाई लग गए, रख, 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 का करबा? चला ठीक, हम लइ चलता है। आवा, लइ चला। ठीक है, हम और घेरवावत है। हाँ? अब ठीक लागत बा ना? हाँ, ठीक लागत। हाँ। चार चार दाएं बंदा फोटो खिंचवाया। का करी? तब बतावा, का करबा? हम प्रधान जात ही घरे, हम तोहार नौकरी कइ न पाउब, जाने? इतना तेल ना गाड़ी में भराए पावत है। चला, डलाए देते हैं ना पैसो। तोहार नौकरी जनता पूरा तेल ना डराए पावत, हम जात ही घरे। काहे? तोहार गाड़ी के ठेले? अरे तू ठेलबा ना। अरे हमरे बस के नाई, हम जाते, तोहार नौकरी छोड़ के जाते ही। हाँ, जा। प्लीज, एक बार गिन के बता दो ना। चला, अब तो तेलवा चुक गवा, का बताई हम तो। कौनो मिलता ना है, थमाए दे लग जाए। कौनो मिल जाते तो ठीक ही रहा। आपन तो बनवाए लीन, यही घर दुआर होए, जनता जाए भाड़ में। चला, देखा जाए, कौनो मिल जाइए, ठीक। भाई, ये प्रधान। बोला भैया। का भा? देख सरवा प्रधानवा गाड़ी घेर्रावत है। ये भाई यार, प्रधान तू गाड़ी घेर्रावत है। लइ चलता, तोका पैसा दे दी, ले चलता घेर्राई के। का भा बे में? तेल चुक गवा, का हो, कुछ पता ही ना चलता। कुछ पता ना चलता? कुछ पता ना चलता। अरे हिलाए के देखा ना। हिलाए के तो देखे है, लेकिन जानता है, कुछ समझ में ना आवता कि इनमें का भा, का भा ना। तू यार प्रधान आ, तू प्रधान हो, कैसे पैदल गाड़ी घेरा के ले जाबे यार, बेइज्जती। अच्छा, हट, हट, चला जा, जा, दिमाग ना चाटा, हमार लेबर भाग गा, तोरे फेंक जाती, और तू सब ओथा ताना में ना मारता है। प्रधान आ, जौन पैसो कमाता है, का करता है कुल? अरे, अपन घर दुआर बनवाता है, और का करता है? घर दुआर बनवाता है, गाड़ी में तेल ना भरवाई पावता है, पैदल घेरा के ले जाता है, चार तो घेरा के ले चला, पैसे देता है ना। हम काहे घेरा के ले जाए, चार जने देखी बेइज्जती होए, आपन जा कराओ हम बेइज्जती। अरे पैसा दे देते, ले जा बनवा ले, हाँ? बिगड़ी उगड़ी हो तो। देखा प्रधान। बतावा। तोका हम कहिस कहा थे हमार कॉलोनी बनवाए न पावता, तू कहा था हमार गाड़ी ले जा बनवाए दे। हम कॉलोनी तोका बनवाए देब, जानता है? हाँ। हमार ही गाड़ी ले चलता पहुँचाए देता। गाड़िए तो हम पहुँचाए देब, लेकिन हमार कॉलोनी पास करवाउबे कब? तहार कॉलोनी पास कराए देब, आधार कार्ड फोटो कॉपी भेज दिया हमरे व्हाट्सएप पे, कराए देब। अच्छा, जब पहले कहत रहे तब ना कहा कि आधार कार्ड और फोटो कॉपी भेज दे। अरे तो जानत ना है, चल के बंधा बनवाए देते ही, ओकरे बाद चार फोटो खिंचाए देब। हाँ? ना चला फोटो ये तू खिंचाए लो। देखा था एक बंधा चार दाएं फोटो खिंचाए खिंचाए पैसे पास करावत था, कुल पैसों कहाँ धर था? जानत ना है, घर बनवावत ही। बनवाए ले, घर बनवाए ले। तूनो करबा? का करी हम? हमार कमो। तब जानता है प्रधान? बतावा। तू जा हमार से गाड़ी बनवा के सजवल पहुँचवा दे तोरे घर। कौनो गाड़ी बा तोरे पास? गाड़ी ना हमरे पास, देखत ही खड़ा रहे, वो खेत देखे आए रहे हुए हम। का हो, तू गाड़ी लेके आया कौनो? हाँ। कहाँ बा? खड़ी करे। जाता लेत आउ तो। अब ना लाई। काहे के? यहाँ पे देखा कौन लेके आई। जा लेत आवा। रुको राजा, तू हम सब गाड़िया ले जाके बनवा देते। घरे खड़ी कीन बा गाड़ी, कहाँ से लेके आयो? चला ठीक बा, तब हम पैदल जाई। हाँ, जा। तो ठीक बा, जात ही पैदल। जानता है बे? हाँ। चली प्रधान, गाड़ी जौन बा बनवा देवा जाए, 100-200 लागे। बता दिन हो, 3-4 हजार लाग बाटे। हाँ, अब ये तो सार लूटन बाटे सब जने के। 3-4 हजार ले लिवा जाए, अपन सब फायदा हो जाए। सार गाड़िया और बेच दिन हो। चल ठेल पिछुआ से बेच दिवा जाए। चल, उठा ले चलिए। हाँ तो चला घेराव, चल जाने ठेला पीछे से।